सरवा पैंटवा में कैसे गोड़वा सीधा सीधा चला गा, और शर्टवा छोट लागत बा। का रे, तैं छोट कराए क्या शर्टवा? अरे तोहका ना मना करत, एक मुंगरी लाइके तोहका तोरी धई के हम। तोहका देखात नाहीं हमार साया ब्लाउज पहिन के आई है, हाँ? चटकीला हो, ए चटकीला। का हुआ है? अबो। आवत ही। आवा। कमाई के आई गए घूम के, का हुआ है? अरे, तो दिन भर कौनो काम भोग से बाजे बनत बा, हाँ? तोहरे कहे इतना काम रहा, कुल काम कइ खलियान बही के आई यहाँ घूम के, तोहका काम ही नहीं दिखाता है। ससुर, दिन भर तोहार ऊपर से नीचे तक बाजे बनत बा, सौदा सजत बा, काम साम भव चाहे ना। जा पैसा लाओ, जा दिवाली की शॉपिंग करे, ठीक है? तोहरे लगे पैसे रहत है कि नाहीं एक्कौ दाईं? जा लेके आवा, दिवाली के जाए शॉपिंग करे, सामान फामान दिवाली के लावे के है। दिवाली अब एक हफ्ता में, अब्बे से का करबा सामान लइ आई के? अरे तो एक हफ्ता बाद का, ओकर जाब हम दिवाली के दिन भीड़ लगावे, लाइन लगावे? अब्बे से लइ आई के देबे, कुल चूंटी खाए ले जही, ले चुप रह, चुप, जबान न लड़ाऊ। दिवाली दिन अगर जाब ना तो हुआं लाइन लागत है, जैसे बैंक में लाइन नहीं लागत पैसा निकाले खातिर, वैसे दुकान पे सामान के लाइन लागत है। हाँ दहिजरू, तुहिन तो जात मार्केट करे ने, तुहिन बाजारे जात, तुहिन जानत कुल। नहीं, तू जातू सौदा बनाए के, बाजा बनाए के। जानबूझ जातू बाजा बनाए के चली जाऊ बाजारे, और जो ये कुल लड़के देखे तो का? ए, देखा, ज्यादा जिन बोला, वहाँ लागब पीटे आई। लेके आओ पैसे, जा। जबान लड़ावत फालतू बदतमीज। लावे पैसा, आज हम पी के ना एकदम, पी के एकदम जान ला कि हग मूत देब हम चड्ढी में आज। पी के एकदम जान ला कि हम नाली साली में लोटब आज। बहाना बना के बस पैसा कैसे ले ले बस। हला ला। का रे, का ई सौठ ले आए रे, मैं तो 70 वाली मिले, बस फुल पैक मिलबो नु करे। का कहा? कुछ ना, हम कह रहे सामान में आधा किलो मिले, पूरा ना मिले, जौन सामान पूरा लावे के बा दिवाली के। अबे तोहे 100 रुपये कम भवा बा। जाओ ले आओ 50 ठे। दहिजरू कमाए धमाए के ना, जौन लगे धरे रहा, उहो ले लेही मांग मांग। आज ना देसी मसालेदार मदिरा, त्रिउ मदिरा मसालेदार, ओका पियब आज। पैसा तगड़ा लेके आवे। चलत हन दे, रोज रोज उहे पिए 70 वाली, आज तगड़ा मसालेदार ले। ला, 50 ठे नाहीं रहा, 100 ठे बा, 50 ठे ला, एक हमका दइ दिहे। अरे, तो कुल सामान ले आओ, फुल पैक एकदम। का कहा? मतलब कुल सामान ले आओ। हाँ, एक्को छूटे नहीं पावे। भैया। का भाई? कहाँ जात हैं? कतौ जाओ तोसे मतलब रे? बाजारे जात हैं ना? हाँ, जाते, का करबे बताओ? हमका चिरई वाला गट्टा लेते आया। चिरई देखाते हो तो ही पेड़ के, ये तोका गट्टा ले आओ, भाग ऐसे। जा, वही अपने बड़के भैया से मंगाए लू, यहाँ का करे आई हू? तू चुप रह, हम बात करते हैं ना। जब अलगाव होत रही बड़के भैया से, कहू बड़के भैया, बड़की भौजी तोहरी ओर रहब हम, इनकी ओर ना रहब, पगलू की ओर। कुछ ना ना, अब तोका हम कुछ ना देब, जा। दे दे, बतात ही। बताए ना देते, कुछ लाओ बना, जा। पैसा दे ना, तो अभी बड़का भाई से कुटवाबो करब। बड़का भैया अलगाए गए तो काम कर डराता है हम। अच्छा, हम जौन पैसे दे आई, सामान लेके आया मनई की नहीं आई? यार, बाहर जिन की है, जा मनई की नहीं आई जल्दी से। तू चला जा, अपन बाजा बनवा। हाँ, जा जल्दी। हाँ, ओकरे बाद हम चली। जा, का लखा तो पैसा ले आउब, लेकिन अब हमारी ओर रहू। हाँ, ले आया। का चिल्लाए, का चिल्लाए, अगर चिल्लाब तू ना ले आउब। ले आया। आराम से। हाँ, ले आया। प्यार से। ले आया। इसका भैया ले आया, गोड़े गिरत है ये सब। ले आया। हाँ, चल, जा। जा, जाते लेके आउब अब। भाग। जात है। भैया, का भा? पैसे पाए मेहरारू बहकाई के, चला ना दारू पिए जाई। सही में? हाँ। कितना पाए हैं? दिखाई? हाँ, दिखाओ। 200 मांगे हैं। अरे, नहीं तो लेत है। 200 मांगे हैं, ओकर बहकाई दिवाली सामान लावे के। हाँ। हाँ, और चला दोनों जना ना पी के ना उल्टा जाई। तोका ससुर कही जब तब की मिले था, तबही कहे जल्दी बुलाए, हमें आज बुलावत है। तो पैसवा ना आए रहत, काउ करी हम? अच्छा, आज पैसे पाए हैं? आज कैसो बहकाए ओकाए के लेके आई है, जानते हैं? हाँ। कहे जब दिवाली खूब सामान लाओ, ढेर ढेर 1 किलो। ऐसे बहकाई लेके आओ चाहिए तोहका पगलू। लेकिन तू ना पियो ते। हम पिया देबे ना जब पैसा होए। तू कहे रहा ना कि अब की बताए जब पिए क होए ने, हाँ। पिछवारे में मिले जाए। हाँ। तो हम कहे भाई बताइ दिए उनका अब की। बहुत बढ़िया किहे तू, अब की तो खूब पिए जाए, फिर ना एकदम उल्टा जाए, एकदम लोट पोट दिया जाए। बहुत बढ़िया ना कहे बाटी, हम एना ते पिया जी, तू हमका पियावा। हाँ, पिया देब तोहका ना। हाँ। अब पैसे जही कमाब ना, अब की जहाँ 400 मिले दिहाड़ी, हाँ। तुरंत तोहका पूरा किया, पिया देबे। अब पी के ना आज उल्टा जाए, नाली वाली में एकदम लोटा जाए। और का? बिना लोटे ना मजा चढ़बे नहीं करत बिना लोटे। हमरे खुदे ना, हम सोचित रहे एसपी ने, एसपी, देखिए नाली वाली में खूब लोटी और चड्ढी उड्ढी में ना हग मूत दे। वह तो सही नियम है पागल। और पी के होश में आ जावा घरे, का मतलब बाटे? कौनो मतलब ना है बे। हाँ। हाँ। लेकिन अब लेट जिन करा, जानता, अब चला जाए, हाँ। नहीं तो भाई केहू आ जाए, देख ले। चल, चल, ठीक है? चल, हाँ, चल, चल जाए। चल। ए, कहाँ? का? कहाँ दोनों जने बतियात हया, काउ काउ बताओ? कतौ ना जात ही। दारू पिए ना? दारू पिए के बात होत रही ना? हाँ भैया, कह रहे हैं अब कि अगर पिए चला ना, बताया तू, हम बताओ यार इनका। अब आप पागल हो, मारो तोहका कहियो हाथ, हम कब कहे रे? ई फसावत बा हम्मै। दारू पिए के बात होत रही। अरे माई रे। का बात है, हाँ? भौजी हो, ये ना पिछवारे मिले रहन मशीनी पे हमका, कह रहन अगर अबकी पिए के होए ना, साथे दोनों मिली पी जाए, डेरावा जिन करा हमसे, हमका बताए, तू यार इनका बतावे। पागल हो तू, आए हम मेहरारू से हम्मै मार खवावे, हम तोसे कहाँ कहे दारू पिए के? तू हमसे कह ना रहे हैं? नहीं, हम नहीं कह रहे। नहीं कह रहे हैं? हाँ। तू मेहरारू कसम खाए? हम मेहरारू कसम हम ना खाते। वो देखा। कसम जिन खा, हमार कसम कतई जिन खा, और तू हियाँ से भाग जा, देखाई जिन परा। जा। अरे ये ससुर आए फसावे, भाग जा अब्बे, हमें नहीं मारे हमार मेहरारू। तू अपने मेहरारू कसम खा, तू हमका ना कह रहा दारू पियावे के। हम कहते तू ससुर भाग जा, ना हम अब्बे मार, भाग यहाँ से, भाग। हाँ। भाग जा, फसावे आई हमें। तोहका सरऊ आज के बाद एको दाना पियाऊ। हाँ, जा। जा। उ झूठ, जवान कहे ओका मान लेबू, कुछ ना हमें कह रहा पियाऊ आए के। तोहका तो मार देम ना, मुँह सब फरदा हो जाए। मुँह सब फरदा हो जाए। हाँ, ये काटू तू अपने मन खोई के बाटा है, जिहिन पाबू तिहिन बोलाए लेबा घरे। हम ओका बोलाए ना, अपने ही आए हैं, हमें तो बिगड़ा था। अरे भाई। दारू पिए बदे बोलाए ना। अरे भाई, बोलाए। अरे भाई, अरे भाई रे, अरे भाई रे। कैसे आई हूँ? दारू पिए बदे आए रहे हैं ना? अब कहा नहीं कहा था, अपने ही आए हैं। दारू पिए बदे आए रहे हैं। अरे भाई। का बिरहा गावत हा? ऐसे तो नाई केहू सपन देखत बाटे, ये दुआरे चला आए तोहरे, बिने बोलाए। अरे पगलो, हमार छोटवार भाई आए तो आए ना सकत हो। छोटवार भाई, भाई कहता, हाँ? पूरा नाका नाका एकदम मेड़ बनवाए देस, घरे दुआरे से खेती बारी से पूरा, पूरा बंटवाए देस, पूरा बंटवाए देस। अब छोड़ दे माई, मैं छोड़ दे। ओए, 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 तोड़ दे हड्डी के, बताई देता है। और बोलाबो, दारू पीबो। आ मुँह ना सुना, मार दे, भत्ता हो जा। मैं तार गोड़वा कहाँ बा? हम ना छोड़ब, ना हम ना छोड़ब। जब कतन दारू पी कतन जाबे? नहीं। ना जाबे? हाँ, हाँ, हाँ। आज के बाद बिने हमरे बताए पूछा, अच्छे, अगर कतहूँ निकल गया तो बताओ हम तोहका। हम ना जाबे। हम घर में ही ले हमें छोड़ दे, हमें छोड़ दे भाई। माई, माई, माई देखात ही। अपने माई, माई ना कहीं। चला उठा, सामान ले जावा, उठा। उठा ना, तो हड्डी, हड्डी तोड़ डारा, बात तोहर बताई देता है। पैसो लावा। पैसो ला, दारू पिए जिन बता देते हैं, हम जितने जितने सामान कहत है, उतने उतने लावे के बा। हाँ, कुल सामान आ जाए। तू अगरबत्ती लावे के बाटे, दिया लावे के, दियली लावे के, बाती लावे के बाटे, कपूर लावे के बा, कुल लावे के, साड़ी लावे के बा, पूरा दीपावली के सामान पूजा आवे के चाही, बताई देते पूजा के। बिना बात नहीं बताई पावत हो, जा, जा, जौन तू कहबू तवन आए, तू भगवान हुआ, जा। ये बात तोहरे याद ना रहत, समझ गया? अरे तू हमरे लिए भगवान हो, हम तार पूजा करब, जवन कहा तवन लेके आउब हम। अगर ओ आ जाई, उनकर दुआरे कभू जिन जा, बताई देता है, अगर आवे तो उनका कसम निकाल देता है। बर्बाद कर देता है। हम जाता ही ले जाए थे पैसे। एकर कान में कहाँ से इतना जांगर हो जाते पगली के? ये कितना मारत है ना, पैसा दे, पैसा दे, अब्बे ननका ही का वही मिले पियब, पियब आज इनका हम मारब, जौन मारे हैं ना, इतना मारत है ना, हम मैंने इनका भाई वगैरह आज ही ना ससुर को खूब मारब हम, जौन शैतान से बियाह कराए दे बाटे हैं, कान नहीं कहाँ से करे जांगर इतना आगे बाटे है। का कुछ कुछ हुआ ऐसा लखा था? अरे, अरे। मार देब ना, तोहार जिंदगी स्वर्ग ना, नर्क बनाई दी। नहीं, जाए ले आई। जा लेके आवा। और उसमें साड़ी आवे के चाहिए, हमार पूजा, पूरा सामान आवे के चाहिए। हाँ, ठीक बा, आए। आए नहीं, डायरेक्ट दिखाए के चाहिए। अब आज ना अकेले पियब, रोज रहत रहा, हम अपने पैसो लगाई और उनका बड़के भैया के पियबो करी, और आज हमका मारू देहन। अब रोज रहा मशीनी पिछवाड़े पियत रहे, तो जान जात रहेन, आज पहुँच जाए, काहे मौक पियाए, छोटका मौक पियाए दे। आज यहाँ ते अरहरी में चला आए ही, अब यहाँ देखो न पाई ही, अब फुल बोतल अकेले हम पी लेब, हमरे चढ़ू जाए, और भाई आधा आधा बंट जाए, न हमरे कायदे से चढ़े, न उनके चढ़े। अब भाई मस्त अपन पियब, पी के अपन ढेकारब। जल्दी जल्दी पी लेने आ जाए। करे तो का मशीनी उशीनी पिछड़वा हेरत आई है, केसाई का में बैठा है। हम तोका देब ना, तू हमका काहे मारा है? मारे तोहका जान के नाहीं मारे है। जान के नाहीं मारे है, हमहिन आपन पैसा लगाई तोहका पियबो करी, तू हमका मरबो करा, और तोहार मेहरारू को मारे। अरे पगलू, जानता नाहीं, मेहरारू हमार केतना मारे तोरे गए के बाद। उ जान गई है सब दारू पिए जाता है, हमें खूब मारे, लतियाए सा, उठा के फेंक देस खटी उटी के पास से। तू डरा, हम ना डराई मेहरारू के, हम मेहरारू खुदे मारी थे रोज। पगलू, मेहरारू के सामने यही पे ना तोहका मार दे। अच्छा, सॉरी ना, तोहका मार दे ना। सॉरी बोरी कुछ ना, हम पियाउब ना। तो हमहूँ क मार ना, लेकिन हमहूँ क पियाई दे। अच्छा, हमहूँ क मार भैया, तू हमार छोट भाई है, पियउबा ना? तू हमका बहकावा जिन। तू हमार छोट भाई है, पियाई दे। दूर, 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 दूर हटा। अब ऐसे बड़वार भाई कैसे कही जाता है? बड़वार भाई कैसे कही जाता है? जब हमका पट्ट पट्ट मारा चप्पले से, हमरे गाले पे मारा, भौजी मारी ने, तू मेहरारू गुलाम है, काट रहा मेहरारू के। मारा था यार, खूब मारा था, कान निकाल खा रहा था यो। हमका देख रहा, हमका ऐसे सिनवा ना चौड़ा के ऐसे ना दत जाई थे। तो तोहार मेहरारू सीधी सादी हो तब आई। सीधी ना है, उनकर औकात नहीं, हमका छुई दे। तू बात डराई जाता है, मुँह देता चड्ढी में। भौजी कहीं दाई ने, हियाँ बैठ, हियाँ बैठ, हियाँ उठ, हियाँ खड़ा हो, वहीं खड़ा जो बैठ जाबा। अगर डांटत हो चड्ढी मुँह देत होबा। मुतवा सका नहीं हो जाता यार, अब वैसे माहौल बन के बाटे हमार। दे दे, हम दे दे, दे दे, दे दे भैया, तू देब ना, देखा। भाई है। 10 रुपया पे कई शर्त पे? कैसे बतावा? पैसे देबे कर आधा। अब तू बड़वा भाई से पैसा लेबा? 200 रुपया लागे, दे ना जा। अच्छा, रुका, रुका, देते, देते। जल्दी करा ना, मैं इतना खत्म कर दे, खर्च करो तो हमरे चढ़ते बा। देते ही, ला, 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 200 ला। दे रहे हैं सामाने खातिर, लेकिन अपने भौजी से बताया जिन ना, तोहका दे देंगे। हाँ, आ देखा तो पियाउब। हाँ, तो पियाउब। लेकिन अब जितना बार पियाउब ना, हर बार हमका आधा पैसा चाहिए। अरे यार, अब की बार तोहका मारे पैसा ले लिया, अगले बार फ्री में पिया दी है ना। हर बार लेब। हाँ, ले लिया, अच्छा, भैया, दा यार, कुल पीना होता है। अब की कहाँ से लाई है? बहुत कम तीत बा है। तो तीत का मरचा बोकड़ा देई? तब की वाला ज्यादा टाइट रहा है। पहले बात सुना हमार। हैं? पिया था दारू, आधा पैसा तू दिया है, आधा हम दे, ठीक? हाँ। क्लियर बात? हाँ, क्या क्लियर? तो भौजी हमरे यहाँ ना आवे पावे, नहीं बाद में आके लड़ाई झगड़ा करी ही। हम जाने ना, तू अपन जाना, तोहार जिम्मेदारी है, ठीक? हाँ, अरे ओका मना कर दे बंदा, का करे तो नहीं जाई। अब आए ना पता लागे हम पिया है ने, हैं? तो आके हमरे यहाँ झगड़ा करिए भौजी। हम बताउबे नहीं करे ना, तू पिया है। हाँ। हम बताइ देबे, जब हम बताउबे नहीं करे, हम कहते हम दारू पिए ना, हम झूठ बोल देबे। दाम आओ के। जल्दी पिया, पी पा के अपन निकला ऐसे। ठीक बा? दा, आओ, दा, पी ले रिच के। चखना चाहिए। चखना। चखना ना लाई है? नहीं। हमहूँ त ना ले, तो पैसा तोका दे दे, तोका हेरे दे, कब्बे मशीनी उशीनी के लगे, तो कि यहाँ ऐसा हरी मार बैठ गया आज। हे, चले। पति के? हाँ। ले, हाँ, खाई ले। बड़ी तेज बाटे रहरी पतिया ई। चखना में कुछ लावे के चाही थी यार, आरिक पाते तो खियावत है। हम तोहके हेरे लेके पगलू, हमें का पता था दारू लेके चला आया है। दा, हम के बेच के दवाई है। दा। अब भैया ना हम जाते हैं। हैं? तो हाँ। जा। हम जाते हैं। जा, हम थोड़ा बहुत पी के हम चलब घरे। हाँ। हाँ। हमार छोट भाई भले है, लेकिन आज अपने भाई के मार दे मेहरा के चक्कर में। आज इनका तो बताउब हम। चलब घरे। मारे भाई हम अपने मार दे, हमार भाई देखा दारू पिया दे सब भाई। आज तो मारब इनका हम, जब हमें रोज मारत हिन ना। आज एक, अरे माई रे, शीशी हम फेंकब ना, एकले चलब ना, बाथरूम वाथरूम करे काम में दे। चप्पलवा हमार एकवा का बा? आज तो मारब पक्का, इनका गिराए के मारब हम। का बताई, सुबेरे संझा होई गई बाटे, अबे तक देखाने नाई। चली देखी कहाँ बाटेन। अटकत नाई हन कतऊ। झाड़ू फाड़ू ना लगाओ, पहिले जाब हेरबा करब। अरे भाई हो, पगला साहब कहीं देखात रहे दरिया एकदम पानी है, लेकिन का आदमी कौन दारू पियाए दे है, आज इतना चढ़ी बा, पहिले से ज्यादा लागत चढ़ी बा आज। ई साल कौनो चीज करत ना एकदम, एकदम 100% सही करत है। ओ, ओ, अरे माई रे। मुँह माटी के दिए चला गा। ओकर दारू वो तो बहुत खराब चीज है, लेकिन बिना पियत मनबो न करब हम। अरे माई, अरे माई हो, अरे माई रे। इतना झटका ससुर लगाए हैं। ससुर 440 वोल्टेज हमेशा हमरे देह में खुदे दौड़त रहत है। एकर लगाए यही कि कुछ हमरे असर न करे झटका मटका। अरे भाई रे। अरे ससुर, हम तारा सारा ना काट के ले चला जाब अपने घर, हम लगाए दे हैं। अरे माई हो। अरे राम हो, अरे माई हो, कहाँ था? कौने खेते में गा ही हम? अरे माई। दुनू भाई भले अलगाइ गए हैं, उनकर ओसरी आए तो ओढ़े देही काम, उनकर ओसरी आए तो पैर बटोरे आओ, हे करे आओ, हाव करे आओ, छुआत कुछ न करब। ए भट्ठा धर कौन आए धनवा तोरत बाटे। अरे, ई तो भैया हैं। हाँ। हे? हाँ। हे? कौन है रे? कौन है रे? हाँ? बहिने से बोले के तमीज नाई ने। हाँ? हाँ। हाँ? हाँ। कौन है रे? पगलन की नाई जिन। कहाँ गए? का उधर के लखत है? कौन है? नटैया धक दबाई देबे, चिन्हत नाई है ना? के हो तू? गंगवा के तो हो ना, गंगवा में हमारे। गंगवा में कहीं? तोहर बहिन ही है ये काटू। हैं? ना, ना, जिन कर, ना, तुम्हारा मुंह टूट जाए। जो तो भौजी से बताओ तो कहीं कुटबो करही, हियाँ दारू पी के लौटत हो, हो? अरे भाई, यार, यार, तू भौजी से बताओ, यार, जैसे उनका डराता ही है, और हम मार, मार, तो हम मार, भाग, भाग यहाँ से। काउ बताई, 10 जरा के नाती पता न कहाँ बा। सब दियली उयली मंगाइ लीन है, पूजा उजा के सामान। का भौजी, कहाँ जात हो? जात ही हेरे तोरे भैया के। वो तो हाँ ही धना खेतवा में पी के लौटत हन है। कैसे तू देखू है? अरे वही के पैर बटोर कावत रहे है, ओढ़ा रहा तू तो हरदम कम। चलो देखी दे, चलो लिया के आई थी उनको। हम ना जाबे, जा तू हेरा अपन, हम ना जानती। काहे के चला? का हम अकेले कैसे लिया के आऊ, हम काऊ बताई, हमार जियरा कचाई। यह बाटेन, यह बाटेन। कौन है? हाँ? कौन है? समनवा का हो पुजवाला? कैसा सवाल में कौन है रे? मैं तुझे पहचान नहीं रहा है। अंग्रेजी छाटता है, हाँ? हाँ? हैया कौन है अंग्रेजी छाटता है? कौन है? तो हम मेहरारू अही, और के ही? हमार शादी नाहीं भवा है। हम पड़ोसी नजर आवत ही तोहका? हाँ। अरे रे बाबा, उठा, उठा यार, तोहका हम घरा बताई थी। चला तू। चला। अबे चप्पलवा ले दे। चप्पलवा ना, अबे घरा तोहका कुल लेवाई देई थी। चला तू, सामान तोहका पैसा दे रहे खरीदे खातिर सामान। ये भैंसा पी ली ना, एकदम सब बौरा गया है। तो आज हम बताई दे घरा, चला तू, चला यार। चला, आज तोहार हम नशा पूरा उतार। रही है मुझे, कौन है तू? गड्ढा में लेके जाता है तोहका। गड़हा में, कचड़ा में। हाँ? तोहार नशा उतारब हम। कहाँ ले जा रही है? यहीं में। आज तोहार पूरा, पूरा नशा उतारे भट्ठा दारू। और पी ले। या पी ले, या पानी, पी ले, पी ले, पी ले, पी ले, जितना पिया तो मने पिया। ए, पिया, पिया, इहो दारू है, पिया। पी ला, जितना पिया तो बने पिया। दरुइया निक लागत है, एखन ना निक लागत बा। ए, हे। पिया। पी ले, पी ले, पी ले। निकारा। एकदम से हमार साड़ी वाड़ी कुल गंदा कइ दिस। का बताई एका, हैया कटल के। अरे भाई। याद बा कि नहीं? पैसवा का की है? पैसवा का की है? हमर पैसा वैसा ना याद बा। दारू पिया है ना? अरे भाई। दारू पिया है ना? हाँ? हम दारू नहीं पिए। याद ना है, याद ना है, दंदवा कहाँ बा? का मिलता ना है। चलो। हाँ। चला, तोहका बताई थी। अरे भाई। बोला ना पहले। अरे भाई हो। अब ना दारू पीबे? हाँ। अब ना दारू पीबे? हाँ? दारू ना पीबे अब? हाँ? अब ना दारू पीबे? ना, तोहार कसम, आज के बाद दारू ना पियब हम। तू रोजै कहा था कि हम ना दारू पीबे, लेकिन तू पी के आवत है। पीबा ना? ना, तोहार कसम खाए, आज मैं दारू तो पिए हो। के पियास तोहका दरुइया? हाँ? के पियास तोहका, बताओ? हैं? के पियास दरुइया? के पियास है? हाँ। हमार छोटका भइयो पियास है, रानी ले जाके बहकाए के हमें पियाए देस है। हम ना पिए तो जबरदस्ती पियास हमें। लेकिन यही तोहका हरक गए रहे ना, हरके रहे ना। हम ना पिए तो भाई, हम जबरदस्ती हमें पियास, अपने देह से। कहाँ मिल गए वो? हाँ? कहाँ जात रहे, हम वहीं मिले रहे। पठाए रहे ना। चला, चला, लिया चलता है। ओकरे लगे आज हम बताओ। चला। कहाँ? वहीं, जे पियाए। मारे में मारे। नहीं, चला तू, चला, चला। बस भगवान घरे पहुँचा दिए कैसो। अब घरे पहुँच गए ही, अब खटिए पे जान ल पहुँच गए ही, अब सो जाब खटिए पे, बाद में दारू उतर जाए और जान न पाए मेहरारू। नहीं तो भाई कहे पी के नदी गाड़ी फेराई है, अब सो जाब। आ देखस बिस्तरवा गड़त ऐसा है। आज करेजवा में लग दारू ये। हे रे, हे नदिया गाड़ी पी के आई है। हे भगवती लूटू। क्या? समनवा लइ आया? कौन हो, कहाँ से हो? जवन पैसवा देहे रहे, समनवा लइ आया? गन्हात है एकदम भैंसे जवन है आए के भुइयां के लोट गया है एकदम से। खटिए पे। अरे, ई खटिया ना आई है, तोहका देखात हुआ? कौन है हो तुम? मैं नहीं जानता किसी को। पहले उठा चला, गन्हात है नी कपड़ा हवे, कपड़ा कदर ना आई बाटे इनके। हाँ। अरे, अपना ही घर है। हम राजा होइ गए ही। तू सब दिन भिखारी रहबा। उठबे? यह देखा, ए पे बैठे, ई खटिया हवाई। सामानवा लइके आया? कौन सामान रे? जौन पैसवा देहे रहे, का के है कुल? पैसे वैसे ना दे। मोबाइलिया का होइए? मोबाइल, हमरे कहाँ मोबाइल बा? हे देखा, अब हमसे नाटक जिन करा, गन्हात हन गरहन दारू पिए। जौन हम पैसा देहे रहे ना, उतने हमका कुल सामान चाहे। हमरे आँखी के आगे दू दू तीन तीन मेहरारू दिखा देन, हट जाए। अब्बे दिखाई ही तोहका दू दू तीन तीन मेहरारू। उठा जल्दी से, जा जल्दी से, यही ले आके कपड़ा बदला और सामान लेके आवा। जा जल्दी से, हम कुछ ना जानी, तू ही पैसा में हमें सामान चाहे। जा झूला झीन में झोंक देब ना, बहरा जाबा। आ देखा, ये घरम जा, घरम, घरम चला। इनका नदी गाड़ू ने जब पैसा दे तब जहीं जौन है हमारे भट्ठा पहुँच जहीं पीक चला यहीं। आज वही पैसा मगर न लेके आए ना तब इनका देखा कौन हम दुर्गत करी थे। सरवा पैंटवा में कैसे गोड़वा सीधा सीधा चला गया और शर्टवा छोट लागत बा। करे तई छोट कराए क्या शर्टवा? अरे तोहका ना मना करत एक मुंगरी लाइक तोहका तोरी धई के हम। तोहका देखात नाहीं हमार साया ब्लाउज पहिन के आई है? लाओ पैसे जल्दी लाओ, हम जाई सामान लेके आई। केस पैसा? जौन सामानवा मंगावत है। आ जौन देहे रहे पैसा उ का भय? चुप गा। नदी ग्याड़ू तोहरे एको पैसा के शरम बाटइ? ई साया ब्लाउज पहिन कैसे जाबा? त सब काउ कहीं? भगवती लुटुअक ना एको पैसा कहत ही ने कौनो इज्जत नाहीं रहि गयो। अब एकदम दारू पी के हमेशा मस्त रहत हेन। सब ठीक बा, सारी कमी तोरा से का करे हमार शर्ट छोट कर दी। अरे छोट नाहीं करे है, उ शर्ट नाहीं है। देख, हमार दिमाग काम करत नाहीं बे, हम अपन कपड़ा पहन ले, ते पैसा लो, हम जाई। जा भट्ठा धरू, वह देखा, देह नाहीं आई तिम बाटई। झूलत हन है। अरे माई रे। अरे ना देखात बा। हे हो। ऊपर, ऊपर फाट पेरत हन है। मारो जिन। हाय देख ले। कौन हो तुम? कौन हो तुम? तार भौजाई। तू यहाँ का करई आई हूँ? ए पियाए न दारू इनका। लिया जबरदस्ती, हम इनका हर के खेदे अपने घरे से, लेकिन तब इनका जबरदस्ती पियाए न, वो पता न कहाँ। और हरिन दौड़ कहाँ, वो खिस होके। उनका बांध के लइगे रहन पियावे? हाँ, बांध के लइगे रहन। जब ना गा होते न, उनका घरे से ना जाए दे होते, तो कैसे पियौते न? ए भट्ठा दारू जात रहन बाजार, त ये गरहन डगरी मिले रहन, इनका पियान जबरदस्ती। ए, देखा, हमरे भट्ठा धरे जिन, कहूँ ए, बताए देखा, अपने कसवा से गिरे भतार के बताए देता है। तू अपने कैले? हम तो की नहीं है, लेकिन ये जबरदस्ती जाते हैं हमारे घरे गरन, गरन की नहीं। चुप हो जाओ। इनके घरे गए रहा तू? कहीं नहीं गया हूँ मैं। वहाँ देखा, कहतन कहीं नहीं गए थे। उ तो दारू पिए के बाद ना कुल होश मैं राजा हूँ, मैं राजा महाराजा वाला ड्रेस पहना हूँ, मैं कहीं नहीं जाता हूँ। तू मारो जिन हमरे इनका, बताई देता है। हम का करें उनका मार? अपने पहले समझाओ, अपने पहले समझाओ। समझा ली। देखा तो है राजा बने हैं, साया ब्लाउज पहिर के, हाँ, देखावा तो है। उनकर ये जौन है स्टाइल है। स्टाइल है, ये स्टाइल हमारे घर जिन लेके ही ना आते पहिरे लगी। चुप, भिखारी आए, भीख दे के भगाओ। भिखारी है, नहीं लागत है। का तू उनका मारत हूँ है? मारी ना। काहे के मारबू? समझावा। कितना भी तो मारबू। अपने भतार के समझावा। खड़ा है मोबाइल में करत है ना। खड़ा है मोबाइल, इनका समझाई नहीं पावत है। हट जाना तो मार देब का दई। आइए ना मेरे घर झगड़ा करे। का करे गरह दारू पी गई? कौन हो तुम? तार भौजी बहुत हरामी है, देखा हम मारते हैं अपने मन से धूप। तो हरामी हो जा, तोहर भतार हरामा हो जाई। कौन भौजी? देखत हऊ इनकर यही हालत बा, तब इनका मारित पीटित नाहीं, हम तोहरी के झौंझियात हुआ मताओ, तोहका मारत ही, तू ऐसे पिछवारे खड़ा है, हाँ, पिछवारे हो जा। अलगौजी जब कुल चीज के बात, इहू का अलगौजी करा ना, नाता रिश्ता तोड़ दे। अरे तो भाई भाई हैं, चला कर रहा होई। तो भाई भाई हैं, ते मियाँ जहरा पियाई देही। हाँ, तो तू उनका बांध के रखे रहा। तू अपने बांध के रखे। मेरे घर से, नहीं। जा मेरे घर से उनका बांध के रखे। बांध के इनका रख, बताई दे। जा बे। ए, तू मारबू? हमका मारबू? अरे बाप रे, ये तो भैया झगड़ा करे आई हैं, दहिजरू। मारा जाई। मारा जाई। तू भगा, तू लोग इधर आवा। वैसे दोनों मिली है, वैसे दोनों मिली है। इनका तो आज हम पियाउबा, दारू पियाउबा। अरे, अब बस करा मारे के। नहीं, तू हट जा ना। तू आज छोड़ देबू, जिंदगी भर छोड़ देबू। भाई के जिन मारू। ये का कहा? तोरे चलते कुल होत बाटइ। और पियउबा? हमारे भाई के मारबो तो अपन मारो तो का? यही रहा है, भगवती लूटो, हमरे घरे आज जिन बताई देता है। आया दोनों जने जौन आए ना, एकदम मारे हैं, नरक कइ देहत गया जिंदगी हमार सही के। पैसा दे। हाँ, हम सब न पियब, भौजी तोहार कसम खात हई। हमार कसम जिन खा, अपने माई कसम खा। हाँ, तोहार कसम खाते हम न पियब। लेकिन गाड़ू तो ये रोज कसम खात है, न पियब, न पियब। आ तो हाँ? तू अपन एक समझावन कर रहा है, तो उनका हम समझाए ले ना, अपने कसम सुनाई ले। तो लेकिन का हम ना पियावत रहे, तो इन गया भैया, हम पियाई दे। तो पिया लेना चाहते हैं। तू हमारे घरे आ जिन, दिखाई जिन पर हम ना तोरे घरे आई। ए, हमका खुद ही बुलावत है, कहा थे पिछवारे दारू लावा करा। तब तू चला जात है, बुलावत है तो। का करे जात है तू इनके घरे? हमार मन नाहीं मानत, भैया है ना हमार। मारे हो एकदम नाक कटाई दीन हो, साया ब्लाउज पहिरे के भट्ठा धरू के घुमावत हो गाँव गाँव। तोरे घरे का रहे ना इसे? हाँ। आ तोहार मनसेधू कैसे पहिने बा, ओका बहुत चेत बा? हमार तो कपड़ा पहिने बा, तोहार साया ब्लाउज पहिरे बा। हाँ, तो का बा पहिने, बहुत कपड़ा ये है। अरे, लाज शरम तो नाहीं ने। आजकल सब पहिरत हैं। शांत है, जा कौआ राल मचाए दे, हाथ गई एकदम सोवे में दिक्कत हो जात बा। तू बीच में बोला जिन, बताई देता ही है। इनका से आज हम चमड़ी नेल ले, पिया का मोहबाए है? तू मोहबावा के जिन करा, आज के बाद इनका समारे ना हमारे घरे दिखाई ना हाँ, पड़े, बताई आज के बाद ना जाही, तू अपन मनसेधू लिया के जा हमरे हाँ, हम तो मनसेधू अपन लिया के गवाई के देखत हूँ, ए भट्ठा धरो ने के अलगावजी काई देनी के नाते हम इनका आवाज नहीं देते, ये हमारे घरे आज गए हैं। हाँ, तो गए हैं, तो गए हैं, तो अब इनका लिया के जा, लिया के जा हमरे घरे, जी आओ। तो कहाँ है सोबू, खड़ी रह चमार। उठो जल्दी ऐसे, जा, पी ले बा जवन आए, बौरा जा, जा। बहुत तोहरे आवत, का करे हमरे मनसेधू के उठावत हो, तोरे लाज शरम नाहीं है? नाहीं, कहत है, जा लिया, जा, झगड़ा हाँ, कर, जात ही ना। झगड़ा होई, बहुत झगड़ा बाजा होई। बनाए हो, ओका मारने आए, तो बड़ी कहू तू। अरे, तो जेठान आइन, तो का करी? हाँ, बाजा बनाए के अपना घरे में बैठे ना, भतारे के डोलवावत रहा। कवन अंगुहाई लाग रहत है? जा लिया के बाबूजी ने कह जाई। चल रे। जा, अरे, जाता। जाता है, लेकिन अपने मनसेधू के समझा दो, हमारे घरे यहीं जिन बता हाँ, नहीं, यहीं जा। ई चाहे नंगा रहे, चाहे घर रहे। हाँ, हाँ, जा। हो, जा, उतरा, अब हमका सोवे दे। जा। इनके नाते ना, इनके नाते कितना घरे में झगड़ा होत बाटे दलिद्दरऊ के। तू जा, तू जा, बड़के भाई के लगे तू उनकी ओर रहा तू ने। अरे, हट, हट जा। दिमाग जिन हमार खराब करा। जब झगड़ा होते ना, हुआँ पहुँच जाथिन। हाँ। साझी लेवई हमें। भले। काम करे के रहे तब नहीं आई ही। जा धर के ही नहीं। कहाँ जाई? हमरे जाला चढ़ के, जाला जाओ, मिठाई खा ले, उतर जाए। जा लेके आवा। मिठाई धरे बाटी घर में। गोबर जा, दे दे। जा घर में से लेके आओ मिठाई। मिठाई धरा में इनका बदे। उधर जा। जा जल्दी सो देवा। चला तू। भट्ठा धरू ने, ई मरा जमाना है तू। इहो पैसे देहे रहे है। पलरा। सोवे जैसे, ई भुइयां।